तीनों बच गए। तीनों बच गए। अरे बहुत तरसाया रे, हमको 4 महीना पंजाब घुमाया रे। लम्हा, कौन है रे गुलबदन? सरदार, गुलबदन एक दरोगा है। मलखान, पैसा दिया, रुपया दिया, खरीद लिया दरोगवा सारे का। सरदार, दरोगवा बिकाऊ नहीं बाय, बहुत ईमानदार बाय, रुपया पैसा पे नहीं उ बिकत। सरदार, सबसे बड़ा ई धोखेबाज मास्टर मामा बा। मलखान, कौन है रे मास्टर मामा? सरदार, अनिल के दुकानी पे पंचर बनावत है और दरोगा गुलबदन के खुफिया एजेंट है। लम्हा, जा मास्टरवा का किडनैप कइके हमारे सामने पेश किया जाए, नहीं तो ई बंदूकिया देखत हो ना, हम इतनी गोली मारब ना, तो खाब बंद कइ देब। ठीक है सरदार। मास्टर मामा हो जाता है। हाँ, चला पकड़ ली जाए। हाँ, देखो। कहाँ लेके आओ? हैं? के है भैया? हैं? कहाँ परेशान करे हमका भाई? कहाँ लेके आओ हमका, बतावा? हैं? कहाँ लेके आओ? बुल्ला के अड्डा पे। की की मत करा, सबर करा, सबर करा, मांस खाए के तुहका जरूर मिले। हरामी बुल्ला, तोरे हिम्मत या हमसे अकेले लड़के दिखा, इनके लोमड़ी के साथे का परेशान आ तो हमसे लड़के दिखा। ना रे ना, केहू न मारे है कई, हमार शिकार आ, एक शिकार हम करबे। मास्टर! तू अकेले लड़े के बात करता हा, तू अपने बेटवा काहे साथे लेके आया? मास्टर, हमसे लड़े के तो हिम्मत तो जुटाए लेबा, लेकिन कमीनापन कहाँ से लगबा? मलखान, ये मास्टरवा मामा के ही नदी बहा दिया, चील कौआ खा लिए। लाश फेंक आई सरदार, चील कौआ खाए खाए। अरे मेरे मन को भाया, मैंने कुत्ता मार के खाया। ये डाकू बुल्ला लोमड़ी का दूध पी के जिया है, कोई मुझसे टक्कर नहीं लेने वाला। हाँ सरदार। अब तो घोड़ा वोड़ा रह नहीं गया है, अब जाए के सरैया से गाड़ी चुराए के लेके आवा। हमका 100 गाड़ी चाही। अब पेट्रोल पूरी टंकी फुल है, ओकरे लिए जहाँ अपन जान दे देहा, लेकिन हमका गाड़ी चाही। ठीक है सरदार, जात ही, जितनी गाड़ी हो सके उतनी गाड़ी चुराओ। चंपुआ। का कहा था बप्पा? अरे तनी हियाँ आओ तो। हाँ बप्पा, बोला। जा मच्छरवा खेत जोते ही, उधार करे पैसा मांग ला तो। कैसे जाई बप्पा? पैदल जा, और का तोर खातिर हेलीकॉप्टर मंगाई? पैदल तो हम मूते न जाई, तू तगादक बात करता है। बप्पा, चाहे हमका काट डाला, हम पैदल जाब ना, हमका ये गाड़ी दे दे, हम गाड़ी जाबे। ससुर, कहा था गाड़ी दे दी, हम एका अपने जान से ज्यादा प्यार करीत है, अपने राम प्यारी का। पप्पा है, दे दिया, तोरे गाड़िया कुछ ना है, तोरे राम प्यारी कुछ ना, बहुत संभाल के अपने जान से ज्यादा प्यार करब। रह द बप्पा, लइ जाए दिया, कुछ ना होए, लइ जाए द बप्पा। बेटवा, पेट्रोल तो बहुत महंगा होइ गया है, लेकिन तू गाड़ी की बात करत हा, अगर हमरे गाड़ी कुछ भवा तो हाँ अम्मा हमका न छोड़िए, हम तुहका न छोड़ब। ठीक है, हटबा, हम गड़िया निकाली। कहो मच्छर लाल, मच्छर लाल। आहा हो मच्छर लाल, ए मच्छर लाल, कहो मच्छर लाल, आज तो ना हो पैसवा, कल हर हाल में चाही पैसा हमका, कल अउबे। हमार बप्पा बहुत मरिहैं, हमार गड़िया का होई गे। हमार बप्पा बहुत मरिहैं, ओका जान से ज्यादा अपने राम प्यारी के मानत रहे। चंदा चकोरी बिना तू ही अकेला, पंकज के ऊपरा बिटिया कटे। का भा रे? का भा, पैसा पाए कि नहीं पाए? नहीं पाइन बप्पा पैसवा। ससुरो, हम जानत रहे मच्छरो पैसा दिहे ना, एमा रोवे कौन बात है, काहे रोवत हा? गए बप्पा, गए, गए। कहाँ गए बे? गड़िया गए बप्पा, चोरी होई गए, चोरवे लाई गए। बप्पा, बप्पा। अरे गड़िया हमार, अरे गड़िया। अरे हमार राम प्यारी, अगर हमार राम प्यारी हमका ना मिली है, तो आज अम्मा हमका ना छोड़िहैं, हम तोका ना छोड़। हमार राम प्यारी। बप्पा चुप रहा रे, बप्पा चुप रहा, बप्पा चुप। अरे चुप रहा बप्पा। बप्पा चला आवा, चली पुलिस चौकी। दरोगा गुलबदन सिंह अहा, वो आपन गाड़ी तुरंत हेर के दे दिहे, बहुत कड़क इंस्पेक्टर अहा। आवा चली। हाँ, चला। हाँ बप्पा चल। हवलदार साहब। हाँ जी। दो ही चिप्स रखे हैं, एक चिप्स खोल के खाई ली और दूसर बाद का होई जाए। अरे दरोगा साहब, कबो कबो हमरो मन कहा चिप्स खाए का। तोहका नहीं खाए के चाहिए, हमार पैसा लागत है, भला हम अपन पेट भर ले, तोहार पेट तो बाद में भरब। कहा तो हाथ हटा लिया। हवलदार साहब। हाँ जी सर। ये बतावा, दरोगा गुलबदन के ना रहा पे चौकी इंचार्ज के? अब आपे रहे सर, और की रहे? आ हम कहा जौन होए ना। अब होए ना काहे, वो तो होबे करे। हाँ, ठीक है। हवलदार साहब। हाँ जी सर। एकरे शकल से लागत है कि एके गाड़ी चोरी भया है। अरे, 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 दरोगा साहब, तू का कैसे मालूम? अरे, दरोगा साहब को का समझे अहा? दरोगा साहब बताए दिए, तोहार पाद कब आवत है? हवलदार साहब। हाँ जी सर। एकरे शकल से लागत है कि एकरे मूत लागा है। क्या भाई मूत के आओ? का मूत के आओ? जा तो ही का मारत। हवलदार साहब। हाँ जी सर। इनका रिपोर्ट लिख लिया, हम आवत है। ठीक है? ठीक है, ठीक है। अपना नाम बताओ। साहेब चंपक लाल। गाँव का नाम बताओ। साहेब सरैया। कौन गाड़ी रही? साहेब हीरो होंडा पैशन। गाड़ी कहाँ से गायब हुई? साहेब मच्छर लाल खियस गायब भई। चला, इसे ठीक है, हमका मौकाए वारदात पे ले चला, तो हम देखे तो फिर बताई। ठीक है साहेब, चला मौकाए वारदात पे ले चली, जहाँ हमार गाड़ी चोरी भा रहा है। फिर जा साहेब, चला। ठीक है, तू दुइ जने चला, अब हम दरोगा साहब आवत ही। ठीक है साहेब, चलत ही, नहीं इनके अम्मा हमका ना छोड़िहैं, हम इनका ना छोड़ब। चल दी साहेब, चला बप्पा। अरे दरोगा साहब, ए दरोगा साहब, कहाँ गया? मच्छर लाल के घर कौन आहो? मच्छर लाल कौन घर आहो? साहेब, यही घर आटे, जहाँ हमार गड़िया चोरी होइ गया रही, साहेब। साहेब, ये मच्छर लाल घर आटे, यहाँ खड़ी रही गड़िया, साहेब। तूने नाम का बताया आपन? साहब, चंपक लाल। और एकर का नाम है? साहब, चंपू नाम है हमारा। योगी जी से कह के ये नाम चेंज करा जाए, चंपक और चंपू। ठीक है साहब, चेंज करा देब। चंपक लाल, ऐसा करा, चला मौका वारदात पे लेके चला। हाँ, हाँ, साहब, आवा, चला साहब। चला साहब, लेके चली जहाँ मांगे। चंपक लाल, वैसे गाड़ी कहाँ से चोरी हुई? साहेब, हुअन ना खड़ी रही गाड़ी, या हियन खड़ी रही, रुका बतावत। ऐसे कई के अंदरवा हालत चला गए। मच्छर लाल आबू, आवा बताई साहेब, ऐसे अंदरवा हालत चला गए। आवा साहेब, आवा। साहेब, आवा, आवा, आवा। साहेब, ऐसे आई ना, लेकिन हमार गाड़ी का है। अरे! ये कहाँ हमार तो है? हमार तो है नौकरियो चली गई, सरकारी गाड़ी है साहब। अरे, अपन ट्रांसफर कर दी है। ए साहेब, हमरे चक्कर आवता है। हवलदार साहब। हाँ जी सर। गाड़ी तो थाने के रही। हाँ भाई, थाने के रहवे भाई। तो गाड़ी तो गायब हो गया है। भाई, गाड़ी तो चोरी हो गया है। हाँ, और ऐसा करा जाए, ओकर कोनो न कोनो जुगाड़ करा जाए, नहीं तो गुलबदन जान रहा। गुलबदन हमार तो है, जान लिया। ट्रांसफर का नौकरिया बहुत साहब, साहब, गड़िया मिली साहेब। साहेब, गड़िया मिली। हवलदार साहब। हाँ जी सर। गाड़ी थाने गायब भया है। जी। और परेशान ये दुइ जने करत हैं। करत तो बहुत हैं। इनके दुइ जने के नतीजा जानते हैं का होई? हेलो गाइस, गाइस ये हमारा वीडियो कैसे लगा कमेंट करके ज़रूर बताना। और गाइस, लास्ट में हमारा माइक ख़राब होने की वजह से आवाज़ में थोड़ा दिक्कत है, कृपया करके मैनेजमेंट कर लेना। और गाइस, हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब ज़रूर करना।